पालागी बप्पा। अरे दामाद जी, कहा हाल चाल है भैया? आओ, आओ, बैठो, आओ, आओ, आओ। अरे बुधई भैया, इतना जोर जोर काहे चिल्लात है? धीरे तो बोल सकत है ये बतिया। बाय पांड़े जी, तो कुछ जान पउते नाहीं हो। या अपने कनवा से थोड़ा ऊंच सुनत हैं। बचपना में इनके काने के जरी के सन वाला गोला दगाए देस रहा, तो इनके दुइनो कनवा के पर्दवा फाटि गए है। तब से ये कनवा से बहुत कम सुन पावत है, तब सबका ऐसा समझत है। बियाहवा में हमरे खूब जोर जोर चिल्लात रहे यार। तो थोड़े देर एडजस्ट करो पांड़े जी, कौनो मेर के थोड़े देर के बाद जब चलेन चलाए खाए। अच्छा, अच्छा, तो कानपुर में हड़ताल है। ठीक बा, अब तोरे साथे आए हैं, जौन सुनइबो तौनै सुनइ पड़ी। आओ बैठो भैया, ठाढ़े ठाढ़े काहे बतुआत हो, बैठ जाओ प्रेम से तब बातचीत करो। आओ, आओ। अच्छा तो भैया तोरे लोग बैठ के थोड़ा बातचीत करो, तब तक हम जलपान का व्यवस्था कराए के तब आइत है। बस 2 मिनट में पहुँची, तत्काल आई। ठीक है बप्पा, ठीक है, कौनो बात नहीं है, जाओ। तब कहो बुधई भैया, जब ये ऐसा ही चिल्लात होइहैं जोर जोर, तो इनके घरा वाले कैसा नहीं झेलत होइहैं हो? अब जस मन कहे तस झेले झंखे, हमें वैसे का ले लादे के पांड़े बाबू। जैसे जवन मेहररुआ हमें दीन, उ ठीक से सुनत है, बोलत है, देखत है, वही से हमें मतलब बा, वो हमरे घरिया है। यानी के हियाँ कौन हमें आए के रहे कि ये चिल्लात हैं तो वैसे समस्या होई। ए सुनत ही रे, वो तो तोहरे दामाद जी फिर आइ गए हैं। तिसरिया आइ के बैठा रहत है, मोहरे बहला दियस के। और साथे साथे एक ठो और लइके आए बाटे, गोहन लगुआ अपने साथे, तो सकलिए ससुरा ठरकी लागत है हमें। लाओ कुछ दियो, छोहारा, मुनक्का, बादाम लइ जाई दे, लीला वका। ला जल्दी। न कहो नास भनई का कम कर दलिद्दर, तू हियाँ हमार बेइज्जती करावे लइके आयो है। गोहन लगुआ, ठरकी, इनके ससका खरीद लियत है गजोधर पांड़े, जाने कि नाहीं जाने? जाइत बाय हम, तू आवत हो आओ, चलो साथे, और नहीं तो यहीं बैठो अपन सुनो जौन सुनावे है तोहरे ससुर बना है बड़के ससुर लत्ता, जात है गजोधर पांड़े अब। अरे तब पांड़े बाबू जब उ हमहीं नाई छोड़त है तब तुहें कहाँ छोड़ दे? देखते ना हमें काव काव कहत बा, बहल्ला, पानी ले जाई लीला, ई कौनो तरीका हुए? जैसे जहाँ देवता पटका जात बाटे तहाँ पुजारी कवन गलती होई पांड़े बाबू? अब आइ गए हो उतना दूर घामे महिया साथे साथे, तब जलपान कइ लियो तब चला जाए। हमहू नाई रुके के विचार में बाटे। गर्ज न हुआ तो इनके मुहारे झाँके न होते बुधई पांड़े, लेकिन अब जवन है तवन है, का कीन जाए। पानी? इनके सार दलिद्दर के मुहारे ठाड़ होई के गजोधर पांड़े सांस तो लेबे न करिहैं, तू पानी के बात कही बतुआत हो। और कुछ हुआ चाहे न हुआ, लेकिन पांड़े जी के लगे इज्जत भर बहुत ज्यादा है, बहुत ढेर। अब वैसे समझौता आज तलुक नहीं कर पाइन, तब आज करिहैं तुहें खत्ती। नौटंकी न बतुआए बुधई पांड़े, जवन कहे तवन साफ। जब तोहार हमसे गर्ज लागे खुआ जिंदगी में, तो ही लागे यहाँ से रुखसत होइ लियो। हम नाई जो तोहार मन कहे तो भाई तोहार ससुराल हुआ, जबरदस्ती नाई करब तोहरे ऊपर, चाहे जवन जुअर जुलूम हुए तो अपन बैठ के पानी धानी पियो, खाना खाओ, घिउ चुपरी रोटी लपेटो आराम से, अब यहीं रहो, हम जाइत है यहाँ से। अब सथवा तुहू आए हो पांड़े जी, अब तू ऐसा जात हो कर रहे, तब हम कौने मुँहे बैठ के खाए पी लिए? अभी अब चलो का कीन जाए, चलो चली। तू कहाँ चल दिही पानी लेके, आय? अपने तो कहे है बप्पा कि पानी लेके जा, तो वह ले जाए बाय पियावे जीजा कहिया। बस ऐसे फाजिल या कहू लफ्ज बोलियो भर ना, जाओ तोहार गोड़ घर के बहिरे गए तो उठा लेब गड़ासा, काट डारब दुइनो गोड़ यहीं। चली है पानी पिया, अरे ओके साथे एक ठो ठरकी मनई आए है। अब कुछ अनाप शनाप ओकरे खोपड़ाई में चलत हुआ, उ खियल जाए तो हम तो बूड़ जाब, इज्जत आबरू हमार सब माटी मिले। इज्जत से घर में बैठ, लाव पानी दे, हम लेके जाई। ने करे बुधया सारे, तो यहाँ से चलबे कि तका चढ़ बैठी यहीं हम मोहरा पहन के। चल जल्दी यहाँ से। अरे कहाँ चल दिहो दामाद जी, मैं यही घमावा में आयो है, जरा झुरात बैठो, तेका पानी धानी पी लो, थोड़ा जूड़ हो जाए तब जायो भैया। अब वही कवन तुहें जाब जरूरी बा? बैठो, बैठो, पानी धानी पियो तो जाओ। अरे बप्पा, पेट भर गए एकदम गटई बराबर। अब यह मेर भरा है कि सारी जिंदगी हमरे पियास लगबे नाहीं करी। अब तोहरे मोहरे तो पूरा सात जनम तक न पियास लागी, ओकर चिंता तू ना करो। ई मीठा उठा ले जाओ, धई दियो कहूँ, नाहीं तो खराब हो जाए, गर्मी के सीजन चलत बा। अब तू ना पीबो, कौनो बात नाहीं है भैया, लेकिन ये जौन आए बाटे भैया, यन्हे तो पियाई दियो। आखिर ये तो पहली दफा आए हैं हमरे मोहरे पर। भैया, तू पी लियो, जैसे दामाद जी के पियास नाहीं बा तो तू ही पी लियो पनिया। बढ़िया फ्रिज का ठंडा पानी लेके आयन है। और ये मिठाई बहुत महंग वाली हुए भैया, 1000 रुपया किलो वाली काजू कतली और रसमलाई हुए। खाओ तेका दुई ठो, तबीयत खुश हो जाई तोहार बाबू। नहीं, हमार तो भूख पियास तोहार सकलिया देखते हरि गए रही, एकदम खतम होइ गए। जैसे तोहार सकल सूरत और बोली बानी एतना सुन्नर, एतना नीक है कि केहू ठीक ठाक पियासा भूखा मनई जो सुन लिया एक दाईं तो ओकर भूख पियास हरि जाए। तही से अब जरूरत नाहीं बा, गटई बराबर फुल होइ गए है। आई मिठाई पानी ले जाओ, धइ दियो, केहू दूसरे के पियाइ दियो, ते बहुत आशीर्वाद देई तुहैं। बाकी चलित हमें लोग, अब मतलब भरे खोई गए बाय। अब ऐसे फाजिल जो खाई पी लिया तब अब अपच धइली, उल्टी होए लागी है, मोहर बात का समझाओ। ऐसा भगवान हमार सकलिया सुरतिया तो भैया बहुत सुंदर बनाए रहे। पहलवा बहुत नीक बोला चालत रहेन हम, बाकी अब जैसा उमिरिया फाजिल होइ गए, अब झुर्री उर्री पड़ गए चेहरवा पर, तो बहुत सुंदर तो नाई रह गए, लेकिन बोलिया अबहू हमार वतना ही नीक है जितना पहले रही। ठीक बा, जैसे नाई पीबो वो तो जबरदस्ती करब ठीक है नाई, गर्मी के मौसम चलत है। अब जाओ, जात हो, जाए वाले का के रोक पावा है भैया। बड़ी जल्दी लौटि आयो का भे बप्पा, हमरे मिले नाई रहा का? बप्पा का तो बिल्कुल जिक्र करबे न केहू, अब जिंदगी में केहू हमरे समाने उनकर बाहिर सना का कौनो जिक्र नाई, उठाइ लेब लाठी अब देहिया भर मार के सन कइ देब का, बताइ देइत है। मने सार दलिद्दर देस का बहुचट बौरहा, वही बेइज्जती कर दिस हमार पांड़े जी के समाने, मारिस एकदम धो दिस रगड़ रगड़ के हम दुआ जने कहिया। ऊपर से चली है बप्पा नाई मिले रहा, मिले रहा तो उन्हें भेटित। हे फलाने, खबरदार होइ जावे का बताइ देइत है। हम्मे जवन मन कहे तवन कह लियो, हम सुन लियो का कुल। लेकिन जाओ हमरे बप्पा का यक्का शब्द तू कह दिहो ना, अरे तो बहुत ज्यादा गलत होइ जाई। कुछ ओढ़त बिछावत बनी ना तुहसे जो अगर मेरे पितकुआ पे लाग गए अब्बे तो। चले है बप्पा का हमरे उल्टा पलटा कहे, तोहरे मुँह में 32 दांत है उनके बराबरी करे लायक। घूमत रहे साँड़ बहेल्ला, इसके पूछत नाई रहा। लाए अपन बिटिया बिया दीन तो आज तोहरे बगलन से बतकही निकरत है, खबरदार रहो। आज सुन लियो ना, दोबारा नाव भर ना लियो उनके तू। लेब, लेब, रोज उठत, बैठत, सोवत, जागत, हरदम लेब ओकर बहिर के नाव हम। उ सार हमरे जो बेइज्जती किया हुआ तो हम बर्दाश्त कर लिया। पांड़े जी का वो बहुत बेइज्जत किहिस महारे बैठाए के। मने भाई कौनो तरीका हुआ था हद बनाए के। ऊपर से तू उनके पक्ष लइके हमसे लड़ाई चलियो है। कही तो है कि आँखी के समाने से यही लगा रे ओझल होइ जाओ तू, होइ जाओ, नाहीं तो भगवान कसम खाए कही थे, आज पता नहीं का कर डारब हम, कुछ हमें था नहीं है, इतना पितको अपलाग है जेकर कौनो सीमा नहीं। जाओ ऐसे जल्दी, जाओ ही। ना जाब, हमहू तो देखी तू का कइ लिया था। एक बात का जान लिहो फलाने कि हमरे दुई भाई दुनो हिस्ट्री शीटर हैं, हरदम जेलिए में रहत है, बहिरे डड़ियात है तो खाली कुछ कांड करे खातिर डड़ियात है। हमें मजबूर न किहो उनके लगे फोन करे का, नहीं यक्का फोन पर वो बहिरे आई है चार रोज खरती और तोहार देहिया भर बूट के फिर चला जइहैं जेल में, प्रेम से बैठ जइहैं। हमसे डराए के सीख लियो पांड़े और तहजीब से बोले सीख लियो, जानो? यका कुल तोहे ब्याहे के पहिले थाह लगाए लिया रहा कि हम के होई, केकर बिटिया, केकर बहिन होई। अब गर्मी न देखाया हमसे, 1% तोहार गर्मी नहीं झेली है फलानी हिया। हे बुधई भैया, ई जवन कहत है तवन सुन लियो, चुप्पा सुन लियो, यक्का बात बोलो न भैया। नहीं हुआ मोहरवा बेइज्जती केस रहा, केहू नहीं रहा, हम ही दुई जने रहन। जब अपने भाईवन का फोन फक्कड़ कइ दिस, कहूँ डंडियाई गए तो भैया पूरे गाँव के सामने जलील कर डरिहैं, मरिहैं बहुत मार। चुप रहा बाबू, चुप रहा, घर चुआ जाओ, जौनी मेर है तौनी मेर आपन झेलो झंको, हम नहीं चले जो भैया, हमार कौनो बेइज्जती वेज्जती नहीं भय बाबू। तू बेइज्जती मानत हो, तू दुआ परानी निपटाओ, सुलझाओ, हम मामलेदारी में नहीं बाधा चाहित बाबू। ऐसा कैसा बोल रहे हो पांडे जी तुम? तुम हमारे गांव के जमींदार हो, रिश्तेदार हो। हम आपन बेइज्जती बर्दाश्त कर सकता हूँ, तुम्हारा नहीं बर्दाश्त कर सकता। मैं हिस्ट्री शीटर हुए चाहे जे हुए, रही है तो हमार सारा जेरा थोड़ा ले ले हैं, हम ना बर्दाश्त करब, ना, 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 ना। वो आज निपटारा होई, चाहे का खत्ती पंचायत बुलावे के पड़त 10-20 मनई का, हम नहीं जाने दूंगा ऐसा। हमार बेइज्जती तो चले भरे रहा, पांडे जी के बेइज्जती हम ईंट से ईंट बजा देंगे बुधई पांडे। भाई हल्के में ले रहे हैं ये लोग हमका, जरूरत पड़ी तो हथियार उठाए कर डकैत बन जाब हम बागी। शिव, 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 ई का बोलत ह बुधई भैया? मैं बागी बनबो, जो हथियार उठइबो तो अपने नाता रिश्तेदार खातिर उठइबो, केहू बहरवासु मनई खातिर बागी बनते तो तेका नीक लागत, जब बागी बने तो ससुरारी वालन खातिर, गलत बात है भइया। दूसरी चीज ई कहइ क है कि जैसे बियाहे के पहिले जब तू कुछ करे के मन बनौते तो हमें भरोसा होइ जात कि तू कइ डरबो। बियाहे के बाद तो कुछ न कर पैबो भइया, तिरिन न डोलाए पैबो अपने मर्जी से। यही बहुत लम्बी लम्बी न फेंको, वतना बोलो जितना तू कइ लइ जाओ। ठीक है, का मामिला का होइगा भइया? मामिला का बताई काका, गए रहन ससुरारी कहिया, वनिया वही मोहरवा बैठा रहन, जवन जवन छटुआ बात बोला है हमरे बुढ़वा कि का बताई दी, कुछ कहा सुनत बनता ही नाई है। हमार तो जवन बेइज्जती किहिस तवन करबै किहिस, पांड़े जी का धइ कर रगड़ डारिस खूब नीक है। तो कुछ सोचे वरात नाई है, पता नाई का करे पांड़े जी का लइका का ना, अब का कही, सोचे नाई वरात है काका। अरे तो नास बनी के पांड़े जी का तू लइका गयो का करे रहा, हाँ? का गर्ज पड़ी रही? जैसे तोहार ससुराल होए, तू अपन आओ जाओ, चाहे बेइज्जती होए, चाहे लतियावा जाओ, ओसे पांड़े जी का का मतलब है? तू ना लइका गयो तब तब या मेहमान घसीटा गए, हाँ? का कह जाई काका, कुछ कहा सुनत नाई तो झात बाय। ऐसा धान एक ठो नवा वैरायटी के लइका आए रहे, तब ये कहिन कि जाओ बियवा हमरे घरा से ले आवो, आ वका एक दाई सचार लियो, बहुत नीक धान है, वो खेतवा महकत है, ओका बैठाए दे है। तो हम कहन जैसे पांड़े जी लही हैं, तब पिछवा पकड़ के बैठ जइहैं, हम चलाए लिया प्रेम से। यह कुल सोच के लई गए रहन, लेकिन काका का कह दी, कहे सुने कौनो मौका ही ना मिला। वो पहलवा पनिया पियावे, पहलवा जलील कइ डारी सार बहिर सना का। हाँ हो काका, बहुत बुरा जलील किहिस सार। हमें गोहन लगुआ, ठरकी, मने अब का काम नाई कहिस, का बताई दी तुमसे। अरे तब बुढ़ई भइया, जैसे तोहार नवा नवा बियाह भय बा, भाई तू जानते नाई असली बात। या सहा कि ससुरारी में इज्जत यक्कह दफा होत है ढंग से। जहिया तू दुल्हा बन के जात हो, जहिया पहुँचो बियाह करे, वह रोज वह घर भर नात, रिश्तेदार, अटीदार, पटीदार, चिन्ह पहचान वाले सभै भिड़ के कुल इज्जतिया वही दिना खर्च कर दिया था। हमें उनके बचता है ना तनिको भर इज्जत, तब कौन इज्जत करे वो? हाँ, रोजे करे इज्जत, का चाहत रहो? एक दाई खूब नीक इज्जत होइगा, वही मन मान जाए के चाही। ओकरे बाद तू तिसरिया ससुररिया में ठाड़ रहबो, तो रोजे थोड़ा के इज्जत कर पाई। ये बात अपने मन में बैठा लियो। अब ससुरारी के लंग मुँह न घुमावा करो बहुत जल्दी से, समझो? यह माने रहबो तो जीव में तकलीफ नाई होई तोहरे। ये तो हम का बिगाड़े रहन काका, से हमें तो थोड़ बहुत इज्जत सम्मान देहिन करा हमने सबका। जा दबे नहीं कर पांड़े जी, कवन बात कही बतुआत हो? मने जहाँ देवता पटका जात बाटे, तहाँ पुजारी कवन गलती, तुहें का गर्जी पड़ी रही है दोपहरिया में इनके ससुरारी जाए का? खैर, अब पाई गयो है खाए भरे कहिया, अब दोबारा तू केहू ससुरारी नहीं जाबो। अब बातचीत करो खत्म, ई बवाल आगे न बढ़ाओ, हमार तो यह कहा भाई। बुढ़ई ससुरार हुए भैया, का कुल भुलाए जाए पड़त है मनई कहिया, समझ नहीं? अब ऐसे आगे के कहानी भैया अगले वीडियो में देखे, एकर दूसरा भाग जरूर आई, समझो नहीं समझो? तब तक प्रेम से बैठ के माल फूंको, कंचन काटो, मोती चुनो, फिर मिला जाए अगले भाग में। अब वीडियो अगर नीक लाग हो तो एका सुनर लाइक कर दियो, बाहर कमेंट कर दियो, शेयर कर दियो, और चैनल जरूर सब्सक्राइब कर लेन करो भैया, बड़ी मेहनत लागत है वीडियो बनावे में, ठीक है? अब हमें लोग चलित है अगले भाग में, एकर अगला भाग बहुत मजेदार होई, ओका देखे आयो।